अच्छा, एक काम करे के ला, चल बांध तो बताई। चल। भैया, छोड़ दे हमका। छोड़ ना दे। ऐसे ही भाग रहन, जा खुजाटी में लुकान रहन। खटिया पाउडर है यार। बता सही सही। चोर न होई भैया। का हुआ है? का हुआ है? भाई। तू के है जौन इतना इनके सिफारिश लगावत है? प्रधान के बेटवा है। दिन घूमत रहत है, पता नहीं कहाँ बाटे। ए लौंडे, हियाँ, हियाँ जल्दी। तोहका जितना समझाए रहे हैं, ईंटा ऊंटा लाइन से लगाए ले, माटी सब समकिया दे किनारे किनारे दीवार के। एक बात बताई काका? हाँ, बोला। हम माटी नहीं समकिया। तो का करबे? का करा, माटी लाग जाए हमरे कपड़ा में। अच्छा, माटी छुएला ना तू? नहीं, लेबर कइला और एक आध ठी, बल्कि बढ़ाइ ला। भलमनसी से काम कर लेहा, अब लेबर ओबर ना कर, बता देता ही। देखा था, गंदा हो जाए कपड़ा। अरे, दूसर पहिन लेहा। दूसर पहिन लेहा। बता, बता। अपनो करवाइ ला थोड़ के का? अरे, हुआ करे ना, ना अंदर साइड हम। करे यार, थोड़ के करवाइ ला। हमरे पास समय ना, कतो जाता ही हम। हम अकेले ना करब, और केहू बुलाइ ला। एक जने और घूमत हुई। अरे, आज ना होए, एक रोज में, दू रोज में होए। चला ठीक है, कइ देबे। हाँ, कइ ला काम। हाँ। अब देखा तब काम है, काम बताए रही हैं हम इनका। काम हम कौन करब हम? अरे यार, कामो होत ये है, लेकिन यार शाम की यार दिक्कत हुई है। सवेरा हम निकली, रात में गायब रहा, चलते ही देखा बर्थ मिला, ओकरे बाद सवेरे जाब। थोड़ के कमवा कइ ली, नहीं तो हमरे काका जो ना देख पड़ जाएंगे। पहन ली टी शर्ट और चड्ढा, जोने हमका देख न पावे के लोग। अबे, ये आइटम मोर लगा। काम आज बिना किए जाब ना। रात परेशान भाई। लेटी आए। लेटी बा भैया, चलते ही। अब काम होए। डर, डर। इन्हें कुकुरो ना जिए, सुबेरे चाटे चूटे लागत हैं। डर। चोर, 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 चोर। चोर, चोर, चोर। सूरज, चोर, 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 चोर। कहाँ गए यार? कौन उनका साला? अब पता ना यार, यहीं के तो होबे करे ही, देख ले, हेरा। एक काम कर, हेर तो बताई। हाँ। हम कहाँ लियाए हमा? अरे हम तो ई का चिताई थी। हेर पहले ढंग से हेर। गत कौन उनका साला? पता ना यार, देखा है। आता ना बे, कहाँ बा यार? यहाँ बा, यहाँ बा। पकड़, पकड़, पकड़। No, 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 no. पकड़ के। का हो भैया? बता, का करत रहे? कुछ ना भैया, हम यहाँ कैसे आइ गए? अरे, के है तू, ई बता पहले। भैया, हमारा दिमाग सही ना चलता है, दिमाग ना काम करता है। ई बता, जब दिमाग ना सही काम करता है, कैसे भागे फिर? हमका भैया मरबे भाई, पकड़ लेबे तो। अच्छा, एक काम करे के ला, चल बांध तो बताई। चला। भैया, छोड़ दे हमका। छोड़ ना दे। निकल गया है। कबे ई बताओ, कहाँ कहाँ तक चोरी करे? कतौ ना भैया, बताओ तो सही। देखो, देख। पहले हमर सुन। ए, हाँ, हाँ। साहब का फोन करा कर, 1 घंटा होए वाला है, कहाँ, हाँ, पता ना लागत है। मेहरारू के साथ व्यस्त होइए। सही सही बता देना, लाठी लाउब ना, खून डाउब। खोटका मार दे, टकले, खोटका। कहो, सुने, चोर पकड़े यहाँ। अरे, तुका देखात ना का? अरे, वह देखा तो आ रहे। बगल में खड़ा हो पहले, पकड़ पीछे से हाथ। हमार दुई बकरी चोराए रहे। बहुत सही। शांत रहो, साहेब आई है तो सब हिसाब पाती होए। ए, ससुर के नाती भाग रहन, जा खुजाते में लुकान रहन। खटिया पाउडर है यार। बता सही सही। चोर न होई भैया। का होय है? का होय है? भैया, दिमाग ना काम कीजिए, अभी ना बताओ तो ही। दिमाग बेलमुंडा ही ना काम करिस तो है, हाँ? हाँ, हम खोटका मार दी का मुड़वा में? अरे, हम बहुत दूर के ना भाई। ये फायदा ना, ये कंटा। तो अभी गौनक तो। ओए गौनक के? का नाम है तो? रजवाड़ी के। का नाम है? अनुपम। अनुपम। का करे यार उठी ना? का करे यार, बता, बता, बता। बताओ नहीं, तो। हाथ पसे मारा भाई। दिमाग ना काम करत रहन। दिमाग ना करे, देख हमरे खटियो पौड़ा चपका पौड़ा था। ऊ हम नींद में रहे, हमका हमरे खटियो है। हाँ, नींद में आ, बतावत हिया। गाँव हुआ है, ता घर हियाँ आया है, बताओ ता। अरे हम तो ते अपन वो टमिंगो या तो यार चपकावा, जब जब आज चाटे लगा सुबेर भवत। तोहार दिमाग खराब रहत, तुरंते बतावे के चाही। ए, ए, रुको, रुको। काने पर के है? साहेब, ऊ, हवलदार। ये बताओ साहेब कहाँ है? साहेब दरअसल जानते हैं, भरत मिलाप रामलीला चलता है, देख के सोवत है। बाकी साहेब थोड़ा सुरती बोल दे तो। ये सुरती खाई का है कि पहले केस हैंडल करावे का है? साहेब। हाँ, बोला। देखा है का? ए, छोड़ो यार, तुम लोग छोड़ो। अरे छोड़ो तो भाग जाए। मैं हूँ ना, छोड़ो, छोड़ो। कहो, का करे आए रहा? साहेब, कुछ ना, सवेरे उठे है, दिमाग ना काम के चला है, इनके गाँव में भी नहीं आया, पकड़ लेने हमको मारता हूँ। कहो, सवेरे सवेरे आए रहे ने? नहीं साहेब, रतिया मा आए रहे, रतिया मा रपट के पकड़े बांधे, तुरंते फोन करे है हम। अच्छा, हमसे झूठ बोलबे? ना साहब, झूठ ना बोलते हैं। हवलदार से झूठ बोलबे? ना साहब, बहुत गरीब है, झूठ ना बोलते हैं। गरीब आदमी झूठ ना बोलते हैं। साहब, एक ऐसा काम करा, पकड़ के लइया थाने, वहीं मार करा बकायदे एकरे साथ। हमका ज्ञान न दे, हमका का करे का है, पता है। अरे तो का पता है, चोरी हो जात, 2 घंटा लेट आ, तोहरे नाम कंप्लेन करा दे, जान ले। पहले फिर जात है। ए! ना, जाए दे। हमारी बकरी चोरी भया, नहीं चुराए यहाँ। एक काम कर, जाए दे, सीओ साहब के यहाँ कंप्लेन दे देब, का नाम है? नाम अरे यार, समझ, कहो, तू देखे इनका बकरी चोरावत? अरे तो आ रहे हैं, नहीं चोरी करे होइहैं, सुबेरे आए हैं, नहीं चोरी करे होइहैं। कहो, कितने माल लूटे है लगभग, लगभग? साहेब, लूटे ना, इनका 2-3 दिन का था पहले चोरी भया, मजबूर गाँव, मतलब कि जाता ही। ऐसा ना बताउबे, थाने लाई चला, जब दुई डंडा लगाउब ना, तब बताउबे। छोड़ा साहब, देखी बताई, छोड़बे? ए, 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 ए। छोड़, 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 छोड़। मार, मार, मार। हमका काहे पीटत है? हमका लागत है तू सब यार हमार नौकरियो साथ धोखबे। खोला यार, इनका लइ जाई थाने हम। साहेब, बहुत मारे हमका। हाँ, तो सही सही बताओ, नहीं अबहीं और मार पड़ी। सही न बताओ थे साहेब। हाँ, चलो ठीक है, चला। हमहू चलब थाने ना, तू पीछे मांडोली के एक मान ले, लेकिन के छोड़ देता। अरे यार, हमार काम हमका करे का है ना, तू छोड़ा। चला ठीक है, काम ना बस सीओ साहब की कंप्लेन दे तोहरे नाम का है। हाँ, हाँ, चलो, चलो। ठीक है। चला भैया, का करबे, अपने घरे चला। का यहाँ तोहरे घरा बैठ के पानी पियब का? साहेब। का भाव तो का? छोड़ दे साहेब। अरे छोड़ब ना, जानता गुनाह के है बहुत बड़ा तू। साहेब, गुनाह ना के, चोरी ना करी, चोर न वही। हाँ, वह हवलदार ढीला सिंह का तुम ढील समझत है। सिर्फ हम डेराइ के भागे, सब खदेरे हमका, इतने भागे, इतने आ हमारे। अरे यह सब मुजरिम यह कहा थे कि जो नाटे छोड़ दे। देखा कितना कितना मारे, आँख लाल हो गया। अरे का हो, हमरे गाँव पुलिस? तब? कैसे हो? काम हुआ क्या है पुलिस वाला? पुलिस वाला? अरे मतलब पुलिस ना आए तो के आए फिर? का करे आओ? चोरी। चोरी? हाँ। कहो ये चोरी करे हैं? हाँ, चोरी। हम मान ना सकित यार। ना भाई, एकरा कुछ ना कहे भैया। माने के पड़े। अरे यार, एक मोटा दिमाग के आई। अरे यार। जैसे तोनिए मोटी है, वैसे ओके दिमाग हो बा। अच्छा, ई बताओ, जे मोटा दिमाग के रात चोरी नहीं कर पावत? अरे यार। साहेब, हम समझ ना पाए, वह उन्होंने सुबह बताया था, वह आपको बताया है कि हम समझ ना पाए, बाथरूम निकले रहे, ओकरे बाद चला आए, उनके घर समझ बोला ये। हम कहते साहेब छोड़ दे। ना छुट्टी है, काहे के मौके वारदात पे नहीं रहने हुआ। अरे यार, अब मान ला हुआ बचावे आ रहा हूँ क्यों तो, ये हो सकत है। बचावे क्यों का ना आए रहे ने, दुई बकरी चुराए हैं। कहो। ना ही बकरी उकरी ना चुराए है। अरे यार, छोड़ दे यार। तू के है जौन इतना इनके सिफारिश लगावत है? प्रधान के बेटवा है। प्रधान। हाँ। हाँ, तो ठीक है, थाने आया, मिले फिर, जौन हो देखा जाए। चलो। हाँ, इनका छोड़ा रहा जा, अब भाई हमारे मिल लेते हैं। अरे, हम आपका ड्यूटी करत है, ड्यूटी जौन हम आए, हम करे दे, हमका थाने ले जाए जा, बंद करब, चार डंडा लगाओ, सत्ता बबूली है। भैया, थनवा जिन ले चला, यहीं लगाए थे, मन कहा था। अरे यार, हम कहते हैं, हम आए मिल लेबे इनके संतिया। नहीं भैया, हमका एफआईआर इनके नाम दर्ज भा है, वो हमका इमीडिएटली इनका जेल में डाले के है। ले जा फिर, ले जा। चला। चोरी करके सारे हियाँ आया, हमसे सोर्स लगावे।